मतलब तै चोरी सीखे आई है? जी नाटे गुरुजी। ए, या तो गुरुजी कहिले, या तो गुरुजी कहिले, लेकिन नाटे जिन कहो, नाहीं बंदूकिया कइ मारब ना, खोपड़ी उड़ जाए। जी, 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 जी गुरुजी, जी गुरुजी। हाँ तो सुन, चोरी करे खातिर तीन चीज ज्यादा जरूरी रहत है। कवन कवन गुरुजी? पहले चुप्पी, दूसरा तेजी, तीसरा दिमाग। मतलब गुरुजी? मतलब ई, पहले नंबर कौनो भी काम करा, चुप्पे से करा, चुप्पे से जा, चुप्पे से चला आवा। और दूसरका तेजी से जा, तेजी से चोरी कइके चला आवा। और तीसरका दिमाग, दिमाग ज्यादा जरूरी रहत है, बिना दिमाग के कुछ होइ ना सका। लेकिन गुरुजी, ये तीनों में से तो हमरे एक्कौ ना आइबे। अरे सारे नहीं के, जब तीनों में से एक्कौ गुण हबै ना तोरे पास, का करे तै चोरिये सीखे आई है? गुरुजी, एम्हेन बिना मेहनती के पैसे आवत है फ्री में, यही बिना चोरी सीखे आई बाटी, सिखाई द्या। अरे ससुर की नाती, तब तोहका 3-4 दिन लागे चोरी सीखे में। त गुरुजी सिखावा हमका, सिखावा। चल ठीक है, तोहका चलते सिखावे। हियाँ आव। जी गुरुजी। हाँ तो सुन, तै जब चोरी करे जाबे, कैसे चलबे, आज वो तोहका सिखाउब। ठीक है गुरु, सिखावा गुरुजी। हाँ तो देख, हाँ तो ऐसे बटोर ले है। जी गुरुजी। हाँ तो ऐसे चले क्या है? जी, जी, जी। समझत है ना? समझत है गुरुजी। हाँ तो देखत रहो। हाँ तो हम गिर गए, तोहका ऐसे गिरे के ना है, ना पकड़ाए जाबे तो बहुत पेला जाबे। जी गुरुजी, जी गुरुजी, जी। का रे बे, काहे बिने गोड़वा तै फंसाए? अरे गुरुजी, हम कहे मान ला ऐसे अगर चुप्पे चुप्पे चलत रह भाई, कि हमरे गोड़वा में गोड़ फंसाई दे, तब का करबै? एक नंबर पॉइंट वाला बात तै पकड़े। तोहका ना केहू भी गोड़ फंसावे, तोहका गिरे के ना आई है। ठीक है गुरुजी। हाँ, तै ने हाँ। सीख ले, चले वाला सीख ले। अब तोहका दूसरा नंबर वाला सीखे का, तेजी वाला, भागम और दौड़म। जी गुरुजी, जी। हाँ, तो चल अब ग्राउंड में। चला गुरुजी। हाँ, तो बंदूकी ले ली, चल। हाँ। तब गुरुजी, हम चोरी करे लायक होइ गया कि नहीं आए भाई? हाँ बेटा, तू चोरी करे लायक होइ गया है, तोहका सब चीज हम सिखाए दे। तब गुरु, चोरी करे हम जात ही। नहीं बेटवा, अबे चोरी करे जा जिन, हमार एक बात और ध्यान सुन ले, तब जा चोरी करे। तब बतावें गुरुजी, बतावें। हाँ तो सुन, तोहका ऐसे घरे में चोरी करे के है, जौने घरे में खूब सोना, चानी, पैसा, कौड़ी, माल, पानी रहे, वही घरे में तोहका चोरी करे के है। ठीक है गुरुजी, तब हम जात ही चोरी करे। जा बेटवा, तू हमार नाम रोशन करा और खूब चोरी करे। ठीक गुरुजी, प्रणाम। प्रणाम, जा। गुरुजी कहे हैं, ऐसन घर में चोरी करा, जौने घर में सोना, चानी, पैसा, कौड़ी, माल पानी रहे। अब एक काम करी, पता त हमका बा ना केकरे घर में सोना, चानी, पैसा, कौड़ी बा। अब वहीं बिने जाने समझे केहू घरे में हिल जाब, त गड़बड़ाइ जाए। एक काम करी, चली पूछ लेई भैया केकरे घरे में सोना, चानी, पैसा, कौड़ी बा। साफ साफ भैया बात क्लियर रहे, ना बाद में किच किच वाला काम होए, मजा ना आए। पहले चली गाँव में पूछ लेई। का तई काका? हाँ भैया। जय राम। जय राम, जय राम। और बतावा? ठीक बा, कहा तही? हाँ, कहा? और सब बढ़िया बा? हाँ, सब बढ़िया है। बतावा, का बतिया है? बतिया कुछ नहीं, कहा तही कि तोरे घर में सोना चानी पैसा कौड़ी बा का? सोना चानी? हाँ। होए कि न होए, तोसे का मतलब हुआ है? ये का बतावा? अरे, मतलब कि चोरी करवइया। चोरी करवइया रहा? हाँ। चोरी? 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 हाँ? चोरी करबे? हाँ? चोरी करबे? हाँ? चोरी करबे? हाँ? चोरी करबे? हाँ? हाँ? वो पूछत रहे, पूछ। पूछ का कर रहे हैं? हाँ? तो चोरी करबे? हाँ? चोरी करबे? हाँ? नहीं, नहीं। भाग जा सारे, आज बात दिखाई पड़ा हमारे घरे। बतावा ले, चोरी करे आए हमारे घरे। लेकिन एक बात बा, बड़ा ईमानदार चोर है। सरवा पूछ पूछ चोरी करता है। सरवा सोना चानी पूछे तो मार देना। एक काम करी, सोना चानी पैसा कौड़ी ना आए, सीधे माल पानी पूछे। हाँ। के आ हो? कहत है भैया। हाँ? तोरे घर में माल पानी बा का? माल पानी? हाँ। भाग, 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 भाग। माल पानी पूछे रे, माल पानी। तो कितना आती? छिनियारी लागत बा, हमका गुरुजी गलत चीज बताए दीन बाटेन, जहाँ जाते तहाँ मारा खात बाटी, बतावा। हमका बताए देन कि जेकरे घरे में सोना चानी पैसा कौड़ी ओकरे घरे चोरी करा। अब हम जाए गाँव पूछत है, "भैया तोरे घरे सोना चानी पैसा कौड़ी बा?" तो कहते हैं, "का करबा, जब बताए दे चोरी करा तो मार दे।" ई कौन बात भाई? अब दूसर की जगह ही गए भाई, हमके माल सोना चानी के नाम से इनका गुस्सा लागत हो, माल पानी के बारे में पूछ ले, वो भी नहीं मार दे। हमका लागत बा गुरुजी हमका कुछ गड़बड़ बताए हैं, तब हम मार खात है। एक काम करी, पहले गुरुजी के लगे चली, उनसे पूछी आखिर गलती कहाँ होत बा जौन हम मार खात ही। तोरे में गलती बा, हमरे में गलती बा, अब्बे चलते ही पूछी थे हम। गुरुजी प्रणाम। प्रणाम, प्रणाम बेटवा। चोरी के चला आया? चोरी के का चला आए, मार खाए के चला आए बाटी हम। मार खाए के? हाँ। कैसे? अरे तू कहे रहा है गुरुजी कि जौने घरे में खूब ढेर सोना चानी पैसा कौड़ी रहा है, वही घरे में चोरी करे। हम गए गाँव में पता लगावे कौने घरे में खूब ढेर सोना चानी बाटे, एक बढ़िया घर देखान हमका, वही घरे गए पूछे, "भैया तोरे घरे में सोना चानी पैसा कौड़ी बा का?" कहेन, "का करबे?" तो हम कहे, "चोरी।" इतने मारे लागे हमका। ई बतावा, मार ना खाबे यार तू? का भा? जेकरे घरे में चोरी करे जाबे, ओही से पूछबे, मरही न का तोका सेवा करही? तब गुरुजी कैसे करे के है? तब ऐसे न करे के है, जेकरे घरे में सोना चानी होए, ओकर घर पता करत हो, ओकरे घरे में सोना चानी बाकी है। हाँ, तो वही पता करे के रहे, पूछे तो मारे लागे ना। अरे भाई, पूछा जिन केहू से, तोका खुद पता करे के होए। अच्छा, मतलब हम अपनों से पता करी? हाँ, तो अपनों से पता करबे, तबे पता लागे। जाए के चोरी कैले, जना केहू के पता न चले। उनकरे घरे आले पता चल गई ते, फिर पेला जाबे, हम ना जाए। नहीं गुरुजी। हाँ। अब की हम दूसरा दिमाग लगाओ। हाँ, तो चाहो जौन दिमाग लगाए। पक्का है, चोरी बिना करे लौटब ना। हाँ, ठीक है, जा। जात है गुरुजी। जा। प्रणाम। प्रणाम। जा। गुरुजी कहेन कि अपना से पता लगावा, केकरे घरे में सोना चानी बा। पूछे के बाद त मार खाबे करबे। अब अपना से पता कैसे लगाई हम, केकरे घरे में सोना चानी बा? कुछ समझे में नाहीं आवत बाटे हमका, का बताई अब हम। पंडित जी, हाँ, एक काम करी, पंडित जी से बिचरवाई ले कि केकरे घरे में सोना चानी पैसा कौड़ी बा। इहे ठीके रहे, जब बिचार के बताए देही तब चोरी करे में आसानी होइ जाए। महाराज प्रणाम। अरे खुश रहा, खुश रहा जजमान। कहत ही? का कहत है? थोड़ा काम रहा, रच के मुर्गिया होता। अरे बिल्कुल चला। जजमान, ई बतावा, कवन पूजा सुनब्या? सप्ताह सुनब्या कि कथा सुनब्या, रुद्राभिषेक करवइया हा कि जौन एतवार में मोट करवइया हा, का करवइया हा? अरे महाराज, हमका पूजा उजा नहीं सुने के है। हैं? थोड़ा उस काम है। किस काम? थोड़ा मतलब कि कुछ विचारे उचारे के है। हे जजमान, हाथ जोड़ निवेदन है, ओकरे खातिर क्षमा चाहत ही है, हम भूत ऊत परेत उरेत ना विचार पाई। अरे भूत परेत ना विचारे के है। तब? एक काम करा। का? पहले दक्षिणे पकड़ा तू, दक्षिणे पकड़ा। हाँ। अब जल्दी से हमका विचार के बतावा कि यहीं अपने गाँव में सबसे ज्यादा सोना चानी पैसा कौड़ी केकरे केकरे घरे बा? चोर है का? अरे महाराज, चोर ना होई राजू, चोरी नहीं करे के बा। हाँ। बस हमका विचार के बतावा, जेकरे घरे में ज्यादा सोना चानी बा, हम उनसे बड़ा बने चाहत ही बस। अच्छा, मतलब उनसे बड़ा बनबे? हाँ, हाँ। एक बात बा बेटवा, तू बहुत आगे जाबे। हाँ, जाब, जाब। लेकिन विचार के बताओ तब जाब। हाँ, रुको रहा। हाँ। 1 मिनट समय बस। तुरंत, तुरंत। जानता है बेटवा? नहीं महाराज। अपने यही गाँव में जवन पार्वती बूढ़ा ही ने, अकेला ही रहत ही ने। हाँ, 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 जानता ही, वहाँ घर बा। हाँ, उन्हीं घरे सोना चानी पैसा कौड़ी बा। और एक जने के जवन रघुवीर है ना, हाँ, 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 हाँ। ओनहु घरे बा। अच्छा, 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 मतलब दू जने घरे बा। इनही दू जने घरे सोना चानी पैसा कौड़ी हर एक चीज बा। अच्छा। हाँ। ठीक है महाराज, हाँ? ठीक, ठीक, ठीक। ठीक है। एक बात और बेटवा। हाँ? जैसे तोहार सोच तो बहुत बड़ी है ये। हाँ, हाँ, हाँ। ना? हाँ। जब बड़वार आदमी बन जाया, हाँ। जैसे कौनो कंपनी उम्पनी खोलवाया ना, हाँ, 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 हाँ। तो ऊपरा अपन नमो तो डरवाया। हाँ महाराज। तो निचवा रच के हमरो नमो डरवाई दा छोट छोट। रच काहे के? हाँ। पूरा आपका डरवाई देबे यहाँ, हम अपन छोड़ के डरवाई देबे। ठीक है। हाँ महाराज। चला ठीक है। ठीक महाराज, प्रणाम। खुश रहा, खुश रहा। हाँ, हाँ। भगवान से यही दुआ है कि बहुत आगे जा। हाँ, हाँ महाराज, बस, बस। ठीक। चला, पता चल गया बा। पार्वती बूढ़ा रघुवीर, बस काम चालू आ संझा से। और दादी भले अहू? हाँ, हम भले अही भैया। और नहाओ खाओ कि नाहीं अबे? हाँ बेटवा, सरसों पीट के आए हैं, नहाने खाए। अच्छा, अच्छा। ई बतावा दादी। हाँ। तोहरे चार चार ठी बेटवा पतोह हैं, अयो सब दिन परदेसो करिहीं, कहीं कुछ घरो तोहार मदद करिहीं? मदद का करिहीं, हम खुदिन कइ लेत ही। अच्छा। और का? यानी अपन परदेस रहइ। जब ले तोरे जांगर है तो खुदे करबू? हाँ। अच्छा। हमरे जब जांगर बा, हाँ। तब ले हम कइ लेत ही। चला ठीक है भाई, रुपया पैसा कौड़ी तो है ही है। हाँ। आ गहना गुंठे तोरे पुराने मजे के रखी बाटे। केथो कमी बा नाई? नाही बेटवा, कमी केथो को नाई है। चला ठीक है, ठीक है। सब बढ़िया ही बा। तबीयत पानी खराब होकर बताई देवा करा, हम दवाई दर्पण लेते आवा करब। काहे के ना बताउब भैया, बताउब। चला ठीक है। हाँ, बाटत तुहिन, लड़कन तो परदेस है। हाँ, हाँ, हाँ। तुहिन से कहब। चला ठीक है, गरहे बाजार को ओर, हमके चली दादी की नहीं, हाँ, चले तो चली। जाते घरे, हाँ? हाँ। चला ठीक है। सोचत है मुंबई में प्लटवा खरीद लेई कि रहइ देई। अगर खरीद लेब त हमरे फायदा रहे, दइ देब भाड़ा पे, कम से कम 3-4 हजार रुपये भाड़ा मिले। नाही, एक काम करते, खरीद लेते हैं। फोन लगाई पहिले भइयो का, क्योंकि देहा जिन अब तू। का हो? हियाँ आज बैठा है, बर्तन उर्तन नाहीं माजे के? का रे, एकदम पागल हो गल है का, हम बर्तन मजबै? नाही, बर्तन न मजबे त का खाबा? अच्छा, तोहार कहे के मतलब है, चली हम बर्तन माजी तो हमका खाना खाए मिले है? तू हमार खाना पानी निगरावत हऊ। एक बात हमरो कान खोल के सुन ला। हाँ, सुनावा। हम इतना पैसा कौड़ी रखे बाटी ने, हमार तीन पुश्त अगर चाहे बैठे बैठे खाई, इतना हम बनाए दिन बाटी, ठीक है? हमका खाना पीने खाए खातिर धमकी जिन देवा करा। सुना पहिले, भले इतना पैसा धरे, मगर बिना केहे खाए के ना मिले, समझा कि नाहीं? अच्छा, तोहार कहे के मतलब है रघुवीर चलै बर्तन माजै, तोहरे इशारा पे नाचै, तू कहा लुगा धोई, तू कहत बर्तन माजी, हैं? त ई काम हमसे ना होई पाए। हमार महतारी बाप ही माल देख के बियाह कइ देन, हमार करम फूट गयो बाटे। जौन है कि नहीं, इनका रच कुछ कह दे तो मारे लागत है। ए भगवान हो, का बताई, सरवा बोले तब ठीक, न बोले तब ठीक है, काम कर, शांत रहू। रोवा ना करा कर, ठीक है? हम माज देत बाटी बर्तन, ठीक है? जा घरे में। ठीक है, जा भाई। सरवा जवान जवान मेहरारू पड़ गई, यहीं दुई हाथ पाई, यहीं जो निकिर, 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 सरवा सही में ना, मेहरारू से केहू न जीत पाए। अगर वहाँ जा तो कुछ बोल दा, नइहरे जाते हम, अउबे न करबे। जाए भाई, बर्तन ही माज देई। के है भैया? हम सफाई कर्मी। अरे, तो तनी रतिया कहाँ भैया? अब दादी, सबेरे अधिकारी ही, और ये बगल ये साफ कर आई बाटी। अरे, बहरवा चला, दुआर मुहार बहारा, का घरन घुस जात है? हाँ, वो फरुआ भुलाइ गे, फरुआ भुलाइ गे। रह जा, तोहका फरुआ देत ही। रख के और हर होइए। का लखात है? एका जल्दी जल्दी छोला, बहराउ परे। सरवा, सोचे रहे चलत ही बूढ़ा घर में चोरी कर, गलती से जल्दबाजी में निकल गयो, मुँह से सफाई कर दी है। बूढ़ा दुआर मुहार छोले बहारे के परत है। दादी। का भैया? कहत ही तू चला आराम करा, सोवा, हम खोल बहार देत ही ने। नहीं, रात की अकेले न छोड़ब, तू छोला, हम बाटी। ई बुढ़िया बड़ी चालाक आय, बिना हमसे पूरा घर दुआर अगवार पिछवार बहरवाए खोलवाए माने ना। ए, हाली हाली बाहर जा। हाँ, हाँ। अरे सरवा का बताई, बड़ी मेहनत पड़ गई पूरी रात। यही जान ला बुढ़िया हमकी, भैया हेंगे छोल दा, हेंगे बहार दा, पिछवरवा छोल दा, पिछवरवा बहार दा। रे मोरे राम हो, का बताई, मेहनत ही करे के मारी तो हम चोरी सीखे चला गए कि चोरी सीख लेबे, आराम से चोरी कर लेबे करब, मेहनत ना करे के पड़े। लेकिन बुढ़िया खिए चला गए चोरी करे, बुढ़िया पूरी रात हमका खटाए। अब की बुढ़िया खिए ना जाब। पंडित जी कहे रहे, एक बुढ़िया खिए खूब सोना चानी बे, और एक रघुवीर खिए। तो आज रात की रघुवीर खिए जाब। आ पक्का है, चोरी हम कइ लेब, चोरी कइ लेब। आ यही जान लग, बिना चोरी करे हम लौटब न, चाहे जवन होइ जाए। बस भगवान जल्दी रात कइ दे, फिर हम जाई, पैसा कौड़ी सोना चानी लइके आई। हाँ, लेकिन बहुत हथवा गोड़वा पिरात है। एक काम करी, चली रजकोलर का आराम कइ लेई, थोड़ा आराम मिल जाए तबे चोरिये करबे। हाँ। सरवा होइ गवा है ढेर रात। एक काम करते हैं, जात ही एक दाईं जोन्हरी और देख लेते हैं, ओकरे बद्दी आवत है आराम सोब, चाहे जोन्हरी लीलगा खाए, चाहे गोरू खाए, कितना हम रखावत रहबै। सुनते है रे, कहाँ गए? सोइ त नाई गए? हमका लागत है सोइ गई। का हुआ, केस रतिया चिल्लाता है? कहत ही? हाँ। एक काम कर, चला जोन्हरी रखाया, इन्हें और देख ले, ओकर बाद दिया सोवा जाई। जातन अकेले देख अउतन, का हमका इतनी रतिया परेशान करबा? एकदम पागल हो गल है का? अब मान ले, अगर वही जोन्हरी में सुअर उअर बैठा रहे, मार मूर दे, तो के हुआँ हल्ला मचाए? कम से कम तई रहबे, अगर सुअरिया हमका मार दे, ते हल्ला मचाए देबे, गाँव मनई आई जाई। अगर तोहका मार दे, तो हम अकेले रहबे, तोहका उठा के दवाई ले चलबे। सही बात है, तो चला। चल। अरे, अरे भाई हो, हम चोरी करे आए रे सरवा, हमसे पहिले कान निकवन हिल के बाटे। रुका, एक काम करी, चलते ही हल्ला मचाई देबे, जइए ए ससुर पकड़ के मारा जाए खूब, ओकरे बाद हम आओ, तब चोरी के चला जाबे। अच्छा, अच्छा, चोर, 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 तोरे घरे चोर, जल्दी आवा, कहाँ बाटे तोरे घरे चोर? कहाँ है चोर? तो चोर घरे बा, घरे बा चोर। ससुर की आती हल्ला की मचाओ, चोरवा तू ही नहीं हा। कहाँ बा चोरवा? कहाँ बा चोरवा? चोर इनके घरे में बा। इधर दिखाओ। कहाँ गए? कहाँ गए? हे रे सारे का? मोरो पहिले। अरे सारे, चोरवा तही नहीं है, तो सारे झूठे हल्ला मचावत बाटे। करी बताओ, तोका चोरिया के सिखा सा? हाँ? नाटे सरदार। कहाँ रहा था तोहरे नाटे सरदार? हुआँ गौशालवा में। एक काम कर, चलते पहले हमें सबका अपने सरदार से मिलवा। चल, ससुर है। राम जैसे चोरी करे आवता सरऊ। चोरी किया? गया। हट जा। सारे माई के। सही रे।